वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का चाचा? कहाँ जात है? बाऊ, गेहूं भरत हन, उहे यूरिया लइ आते हुई, गेहूं में छीटे क हौ। और का करबे, छिटबे ना? तोहूँ आवत रहे सरऊ पढ़ के, बड़का पढ़वैया भर है, सूट बूट पहिर के अंग्रेजी बोलत रहे, वाटर लेकर आओ, कॉफी लेकर आओ, कुल निकल गया है, करी नौकरी ना मिलल। तो चाचा बतावा, डिग्रिया कुल लेहे, जब नौकरिया ना मिलल तो का करी बतावा? तो डिग्रिया लग बापा पूत बैठ के हलोरा, जा उहीं यूरिया छीटा। हमरे एक ठे लड़का बा, नौकरी पावे वाला बा, जहिया नौकरी पाई जाई, घरे आई, तब सूट बूट पहिर के टहरी। तोहन लोग की नाय, पहिलवे नाय देखावे लागी कुल। ठीक हो भाई, पाई और अच्छी बात हो। पइहे न तब का तोहरी न खाद छीटी। ए बाबू, यूरिया लेके आइए। सरऊ का आधा खेत होई है, अबहिन के तू यूरिया लेके आवत है, वही साइकिल खड़ी के का पिड़िया पहले, फिर बाद में छिट जाई। को बाऊ, कहाँ पिड़ियाई? का रे सारे, तोर अँखिया फूट जाई लो का? कुल ओर तो कटते बाटे, केहरो जाई पिड़िया। ठीक हो। का जुगनू? का मेलू भैया? ई तोहार उहे लड़कवा है, जौने के बन्ने बन्ने पढ़ावत लिखावत रहा, आवत रहा, सारा अंग्रेजी में बात करत रहा। का भैया, मजा लेत है? ए, मजा का लेत है राजू, का करे पढ़ाया लिखाया सारे के तब दुरिया करवाए होते हैं। हमरा एक ठे लड़का बा, नौकरी पावे वाला बा, नौकरी पाए जहिया घरे आई, देखे तब ओके तू। ज्यादा मत उड़ा मेलू भैया, ई तो समय फेरा बाटे, आज हम फसल बिहान तोहूँ फंसबे। कुछ समय फेरा ना है राजू, हम पढ़ाए लिखाए, हमार नौकरी पाई आई, तू पढ़ाए लिखाए सारे खाइए ना, नौकरी ना पाई। एक काम करा, बिहान हमहू गोहूँ भरब, एके सारे के भेज दे, हमरो मेर पिड़ियाई देई। अरे लड़का हमार बा, तोहार कैसे पिड़िया देई? ए, अब पिड़ियाई ना तो और का करी, जज बनी जब नौकरिया ना पाई तो। अरे हमार लड़का बाटे, 75 बीघा का खेतिया रही, जोती बोई और का करी? बस उहे करी, तब का लोन ले ले, पढ़ाए लिखाए दे सारे के, खेतिया करवाए होते हैं। जात रहे मर्दवा दुकानी पे, कहे तनकी देखी का करत है बापो पूत। या अरे खेतवा में हमार मजा लेवे। बाऊ, गोड़ धरत हई। खुश रहो भैया, खुश रहो। कैसन बड़ा जल्दी चला आए? हे बाऊ, हमार मन ना लागत रहा, हम कहे चली घरे 2 दिन घूमी आई। चल कौनो बात ना बा, जो घरे में खाना खा ले। ठीक। ए चाचा। का साहब? सोनू के घर कौन हो? सोनू घर? हाँ, बाप के नाम मेलू हो। अरे साहब, हउवे त घरा बाटे, लेकिन साहब उन घरे ना होइए, दुकानी पर रहेलेन। हमें दुकनिया पे लिया के चला। अरे साहब, कागज लेहन, मेलू लड़कवा नौकरिया पाइए का? चला साहब। हे मेलू भैया। का हो? हे साहब, आएन तोरे सपूत के पूछत हैं। लगत लड़किया नौकरी पाइए। चला साहब, मिलावत है तुरंत। मिलावा। ए सोनू, सोनुआ, ए सोनुआ। का बाऊ? ए देख साहब आए हैं, हमें लगा तोरे नौकरी कागज लाए हैं। नौकरी कागज ना लाए है, तोहार लड़का मंडिले के सामने से तीन जोड़ी चप्पल चोरा के लेकर बा, इन्हें लिया जा थाने। का मेलू भैया, चोर लड़का पैदा करे है, ये सरवा नौकरी पावत रहा, तो हम तो चोरा है। हे बाऊ, बचा ले। तुहे बचाई, बचाई, चलो, बचाई। चोरी करत है, चप्पल चोरी करत है, चोरी।